उठा लायक नाई रहि गयल बाय। हाँ हमार बड़की जिज्जी, ई तो बतिया सहिए कहती बाटू। आजकल मनइया हो शंका में मरि जाएन। केहू के बतियावत देख लिए, कहिए बस करा, हमरे बुराई होती होई, हमरे बुराई लोग बतियावत होई। बतावा हमार बड़की जिज्जी, अगर तू चाहो अपने दुख सुख बतियावती रहबू तबो मानि लिहे कि हमरे बुराई होती है। वही के नाते रे दखिनहिया, पहले देख केतना सबके किन उठत रहनी, बैठत रहनी, हँसी मजाक करत रहनी, गाना गीत चलती रहली है, लेकिन तब उ जुग जमाना ना रहि गयल बा। अगर हँसी मजाक करा ने, तब फुरकउआ मानि लिहे कि बस करई हमही के बोलिए बोलती बाय। काहे हो हमार बड़की जिज्जी, चटकीला पुरबहा में नाई होई गयल, वही खातिर मुड़ महलो के झगड़ा पटकी पटका होई गयल हमार बड़की जिज्जी, थाना पुलिस कुली होई गयल। जनबे करेली दखिनहिया, हम बाटी केहू के बुराई नाई, केहू के चाय चुगलाई बतियाइला। बता दखिनहिया, तोर बूढ़ा कैसी हईन? तोर बूढ़ा ते बर गौसी उसी रहई नी, झगड़ा लड़ाई तो नाई करतीन? जा हमरे बड़की जिज्जी, तुहू जवनी बाटू, ऊ कहियो सुधरे मन के बाटिन, वैसे हमार बड़की जिज्जी हईन, वैसे रहिहैं। उहे ना कहले बा, रस्सी जरि जाए, रस्सी के ऐठन नहीं जाए, तोही मेर के हमार बुढ़िया बाय। जानत हऊ हमार बड़की जिज्जी, जब से रक्षाबंधन आई गयल बाय, सुनले बाय बुढ़न जी कि हमार बिटिया आई रखिया बान्हे, तब से हो हमार बड़की जिज्जी, अब का तुहे बताई। रोज बाजारे जाले हमार बड़की जिज्जी, पता न कान का खरीदी खरीदी बजरिया से लाए लाए घरा में धरती बाय अपने कोठरिया में। आ हमने के में हो हमार बड़की जिज्जी झाए आवे नाई देती है। और का रे दखिनहिया, तोरे मर्दन के कमैया के गहना गुरिया गढ़ाए गढ़ाए धरती होई कि हमार बिटिया अइहैं त देब उठाए उठाए। तो हाँ, तो हमार बड़की जिज्जी कुल उठाए उठाए वही बिटियन के दैनावती बाय, का हमनन के बनावती बाय, कुल वही बिटियन के बनावती बाय। एगो नाई चाही रे दखिनहिया तोरे बुढ़िया के, तोर बुढ़िया बढ़िया रद्दे मेहरारू बा, बहुते खतरनाक। जा रानी मोरी त लड़ती उड़ती नाई अपने बुढ़िया से ने, तनको झगड़ा वगड़ा नाई करती, तबे तोर बुढ़िया नाई डेरात तोसे। हाँ हमार बड़की जिज्जी, ई हमहू के लागल हम कुछ नाई बोलित, त सोचे ले कुछ जानी नाई पावतिया। सही कहलू हमार बड़की जिज्जी, आज जाब घरे त मुड़ महलो के झगड़ा धइली बाय। हे बहिनी दखिनहिया, जाए के अपने बुढ़िया से ने कहे कि बड़की जिज्जी के घरा गयल रहनी, नहीं त तोर बुढ़िया कही कि उहे आज मोटकी भैंसिया सिखाए पढ़ाई के भेजले बा, तबे आए के दखिनहिया झगड़ा लड़ाई करती बा। अगर रानी मोरी तोहरे मुँहे नाई बा, बोली नाई कुछ पवतू। जा हमरे बड़की जिज्जी, तू हमें ज्ञान देती बाटू, अच्छी अच्छी बात बतावत हियो, त हमार बड़की जिज्जी हम तोहार जाए के नाव लेब? अरे हमार बड़की जिज्जी आपन कसम खाए के कहत बाटी, तोहार नाव नाई लेबे। कि हमार बड़की जिज्जी दिए तोहरे बिना ऐसन ज्ञान लड़ाई झगड़ा करे के? तू ही त बाटू एकठी हमार बड़की जिज्जी जवन कि हमार दुख दर्द समझैलू। इतनी बेर घरो वर नाई अब तू कुछ बतावा कहा सुना। का आई रे दखिनहिया, नाई देखती अपने बुढ़न जी के, हमरे घरावर मुहा कह के कैसे शंका सुबह से गरियावैले। वैसे रे दखिनहिया, हमरे झिनकुआ के पापो बहुत मना करेन, कहने आज के बाद कत्तो नाई जाए के केहू के घरे उठबी बैठबी। जानत ही रे दखिनहिया बहिन, हमरे झिनकुआ के पापा नाई हन, आए के बैठ रहलू, नहीं त खुद ही नाई इतनी देर केहू के हमरे घरा उठे बैठे देत बाटे। अब जब देख लिहे रे दखिनहिया का बताई, इतनी बेर हमहू बनने मजबूर हई, नहीं त का चक्कर त लगाई देइत। झिनकुआ के पापा हमरे ने ई कुल चाय चुगलाई बतियावत देख लेने त बड़ी मारी मारत हई। कुहू हमार बड़की जिज्जी, जे जहाँ हते तहाँ परेशान है। हमार बुढ़िया हम्मे सासत करती बाय, आ तोहरे ऊपर बड़ू जने कड़ाई कइले बाटे। का कही जाए हमार बड़की जिज्जी, तू तो चउओ नाई पाले बाटू कि घासी वासी के बहाने चली जाए उधरे बतिया उतिया के आई जाए। कुछ होई जाई रे दखिनहिया, तबो आपन सबके बात व्यवहार नाई छूटी, चाहे त हमें मारी गरियाए न, चाहे फेंकी बहाई दे, तबो नाई बतिया छूटी। का हो हमरे बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी, तहां लोगन यहाँ बैठल बाटा? जा हमरे बड़की जिज्जी, हम कहाँ कहाँ तुहे नाई खोजे है, खोजत खोजत इहाँ अइली ही, तू बस गइलू हमार बड़की जिज्जी। का भइली ललका बहिनी, काहे बड़ी दुखी लौकती बाटू? कौनो बात वात होइ गइल का? का बताई हमार दखिनहा जिज्जी, तू तो जनती होबू जौने मेर हमार नंदिया बाटिन, हमार एतनी ससतिया करती बाटिन, 4 दिन से हमें खाए के नाई दिहे बाटी, रहिया नाई चल पावत बाटी। उखाड़ के नचाई दिए, त ई भतार काटी डेर के मारे इनकर हालत खराब रहला, त का करिए, झेलै आपन। हाँ, हमार बड़की जिज्जी तो सहिए कहती बाटू, जे जेतना सहाला, ओके ओतने सब परेशान कराला। नाई कहतिन कि हुमुच देई, खुमुच देई, ली दौरवा निकाल देई मारी के। नंदी बड़ी अपने मन के भइली बाटी। हम तो हमार बड़की जीजी अपनी नंदिया से नाई डेराइत, वही बुढ़ंचिया से तनकी मनकी डेराइला, लेकिन तात तो हिम्मत दिहे बाटू। चला बे आज घरे, जब आज कुछ बोली देई बुढ़ंचिया तो ओकर खैरी नाई रही। तब का भतार काटी ले ले, भाग बिगड़ के नाई आइल बाटू, जे कुछ बोला ओकरे सीना पे चढ़ी बैठे, चरा माराई जाए ओकर सीना टूटी टाटी जाए, कवन डेरी बाए। अगर तोहनन की नाई हमहू डेराइले होइत ने, त हमरो सासु नंदिनी रहा नाई देली होतिन। आज इहे देखा देहिया बाय और इहे देखा आज हमहू बाटी। बहुत सासु नंद से हमहू लड़ल झगड़ल बाटी। ए हमार बड़की जीजी, हमरे नैहरवा फोन कइ द्या, हमार भैया एवा लियाइ जाए। हमार बड़की जीजी, हमार रहाइश नाई बाटा यह घरे। ए ललका बहिनी, हिम्मत छोटी न करा, चला नंदियन से अपने लड़ा, आ जहाँ जरूरत पड़ी तहाँ हम लोगन के बताया, साथ देबे। हाँ, तड़ियाए के खदेर भागले राह न पइहें। ए देखिला, दूसरे गाँव में बिया थवा उठली हैं, तबो कानी का आई के लोझा लेती बाटिनी, आइल बाटिन भौजाइन के सांसत करे भतार काटी ले ले। चला ललका बहिनी घरे तो पहले। ना हमार बड़की जीजी, दखिनहा जीजी, हमरे तनको हिम्मतिया नाई बा। अरे दादा रे दादा, हमें नाई पता रहा कि ऐसन परिवारवा मिल जइहैं। दादा रे दादा, हमार जिंदगिया झंडा बनाई के रख दीहैं। आओ ललकी, आवा पहले बैठू, आ तोके दे कुछ खाए पी ले, तब तोके लिया के चलत बाटी तोरे घरे ने, तब बतावत बाटी तोरे बड़ लोच नंदिन के। आवा खटिया बैठ के, भुइयां बैठी गईली। नाही हो हमार बड़की जीजी, ठीक बा, ले आवा कुछ तनी खाई ले। हमार बड़की जीजी लड़े खातिर हिम्मत आवा, चला लोगन तोके। आज हमार बड़की जीजी हिम्मत दिहे बाटू त लड़ी के देखाई बे। का बताई हमार बड़की जीजी, कई दिन के पेटवा भुखायल रहल, आज जाए के आत्मा में शांति मिलल खाना खाए के। तोहर बहुत बहुत एहसान रही हमार बड़की जीजी, कहियो ई एहसान नाई तोहर भुलाई। देख लेहले न बनवरिया, ऐसे तोर मेहरिया बाय, ऐसे तोर मेहरिया बाय, गाँव भर के धियावा पतोहियन के बिगाड़ के धई देती बाय। का रे मोटकनवा भैंसिया नानी, त बता, इहे कुली करती बाटी, हम नाई रहिला जब जियरिसिया कोहां की आई, कोहा मौसी, खाना ओके देबू, ओके अपने घरे रहे के ठेकान देबू, ओके सिखैबू पढ़ैबू, कोहो हमार नानी। तहु का कदाई बनवरिया हमसे झगड़ा लड़ाई कैले बाटे कि हमरे मेहररुआ के झूठा शंका बस बुढ़िया गरियावैली। यही के नाते, यही के नाते तोके लियाई के आइनी, देख ली अपनी आँखी से। ए बुढ़ंची, हमरे बड़की जिज्जी के देख कुछ कहे मती। हमार बड़की जिज्जी कुछ नाई सिखौतिन पढ़ौतिन, हमार बड़की जिज्जी खाली ज्ञान का बात बतावैनी, त झूठे बुढ़ंची खाली शंका बस मरैली। इहा, इहा ज्ञान का बतिया बतौले बाने कि अपने सास से जाए के झगड़ा करे, लड़ाई करे, तबे तोरी आवाज खुलती बा, नहीं तोर हमरे सामने आवाज नाई खुलती रहली है। आज मोटकी भैंसिया हथिनंदनमा तोर खैरी नाई बाय। रुक, आज कच्ची कइन के छपकी गढ़ाई दे। आज नानी वही कच्ची कइन से तुहे छपकाबे। जब तक तू नाई कहि देबू मौसी कि झिनकुआ के पापा मती मारे, आज के बाद ऐसन गलती नाई करब, तब तक तुहे गढ़बे। अरे मोरी मैया रे मैया, तोन्हने के भतरा काटी चक्कर में लगत बा, आज हम कुटाई जाबे। कहत रहनी हमरे झिनकुआ के पापा देखि देखि जरत बाटे। जा हमरे बड़की जिज्जी, हमन के रहते में तू मारी खाई जाबू, त हमन के रहले कवन फायदा बा? हमार बड़की जिज्जी, तू हमन के दुखे सुखे कामे आवेलू, खड़ी होइलू, त हमने काहे नाई खड़ी होबे? ए बुढ़ंचिया, जैसे बारू जाए के सिखाए पढ़ाई के लइके आइल बाटी, दबे पा वैसे सिखाए पढ़ाई के लइके निकरी जो बारू जन के, नहीं त जान लिहे बुढ़ंचिया, तोर टकला फूटी जाई, आ तोर चोटी ओटी कुल उखड़ी जाई। देख ले रे बनवरिया, देख ले, देख कौने मेर तोर मेहरारू चढ़ाने वाले बा हमरे पतोही के, कि आज ओकरे ऊपर सनक सवार होई के बोलत बाए। ए तन्हने दुनहुन, ए बूढ़ा, जा तू घरे, आज जानी ले घर में बोटकी के, घर में बंद कई के आज एकर कुटाई होई, नहीं ते आज सुधर जाई त ठीक बा, नहीं दुबारे खुलेआम चौराहे पे एकर कुटाई होई। ए हमार बहिनी लोगन, दूसरे के चक्कर में नाई पड़े के चाही, दूसरे के चक्कर में मनई अपने पिसाई जाला, जैसे आज हम पिसात बाटी गेहूं के साथे घुने। ए बूढ़ा, लियाई जाए अपने पतोहिन के, तोहरे पतोहिन के नाई गल हनी बलावा, नाई तो तोहरे घरे बाटी, हम अपने घरे, अपने खटिया पे, अपने दुआरे मोहारे बैठल बाटी, अपने पतोहिन के समझावा बुझावा। हाँ बूढ़ा, इहो बात सही बाय। हमार मोटकनवा नाई केहू घरे गइल बाय, हमार मोटकनवा अपने घरे बाय। हम अपने मोटकनवा के समझाए बुझाए जब से दिहे बाटिन, एमे सरासर बुढ़ंची तोर गलती बा तब। आज तो बच गई हमार बहिनी लोगन कान के करे भाग बदौलत से। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक। मत भूलिएगा और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।